अरे। हाँ सरदार। कहते मोटर चलत, नहाए लेवा जात। साहेब कहत ह, 2-2, 3-3 साल नहाए नहीं, नहाए लेब त का होइ जाए, नहाए ले। अरे ससुर गलत। जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा, वैसे चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा, वैसे चुए मोर जवानी। ढिंचू, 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 ढिंचू। का सरदार? हाँ। कैसे बड़ा खुश लागत है हो? का रे, लेके आइए? हाँ, लेके आइए। चल, हाँक जल्दी। चला, बोल रहा। हाँ। कहो सरदार। हाँ। चोरी के खटिया के व्यवस्था तो होई गई। हाँ। चला कतौ पंखा उंखा देखी, चोराइ लिहे जाए। अरे ससुर, पंखा केकरे यहाँ चोरउबा, कहाँ जाबा चोरावे? अरे जहाँ खटियो चोराए वहीं चला देख ले, देखे उठाइ ले आई। सही कहत है, जानत है। हाँ। अपना से हियाँ जंगले में जौन आए बाटी, ना हियाँ साला हवा चलत बा, ना ऊ बा, ना कुछ बा, अब कौनो सुविधा ना आए बे। अब गाँव वाले सारे एसी, कूलर, पंखा के हवा लेत हैं, मजा मारत हैं। हाँ। कहते चली सारे निकन बंदूकिया सटाए सटाए, हाँ। एसिया, पंखवा, कूलरवा कुल छोड़ लेत, हाँ। अब बढ़िया सारन से सेवा कराए जात। हाँ, हाँ। सही कहत है। हाँ। तोहार बंदूक सही बा, हमरे आलिक देखत है, जैसे लकवो मार दिन बिया। अरे जवन बात तवन कैसो काम चलावा, ठीक बा? कहत ही बनवाए, बनवाए सरदार, लेकिन कहाँ? हाँक, हाँक, जल्दी हाँक। अरे बप्पा रे बप्पा, जवन अखियन सरऊ चाप दे, ला, चाप दे। ला, हाँकबे करब है। ससुर का चाहता आन्हर हो जाई? नाही। तब का अखियन मारता है का? तो हमें के देखे आन्हर होइ जाबत है। वार दूर, दूर से हाँक। ठीक बा। हाँक अब। भगवान कौने पाप सजा देता हमरे सही, जौन है ना हवा चलत बा और इतना अथाह गर्मी पड़त बा, एकदम जाम बा हवा फवा। ससुर जैसे जान पड़े पूरा देह खौल जाए। फेर मारे सरवा। हाँ ना, ला, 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 एका लगावा। अब ना लागे। अब का गर्मी ना लागे का लगाए? अरे अब मतलब अखिये में ना लागे, हमको तो कहीं। हम कहीं गर्मी ना लागे। चला, हमको तो है ये। एक काम कर देख। हाँ। अब हमसे रहाइश ना दे। हाँ। चल गाँव में जानता है। हाँ। देखी सारे जौन जौन कूलर पंखा लगाए होए ने, हाँ। उन्ने ही बढ़िया चल गद्दा उद्दा लगवाए कि बढ़िया सोवा जाए, हाँ। और वहीं हवा लिया जाए। दिने में चलता, देखी कौनो चाप क आन्हर कइ देही। ससुर बंदूकिया का करे ले आए, मार देब से सिनवा में ना, हाँ। छितराए जाए। चला। हाँ। ठीक है। एक ही धई देई ने। हाँ, धई दी। चला आवा। आपन से गड्ढा यहाँ डरक मारी क्यों आए ना? हाँ। ठीक बा? ठीक बा। चली? चला। ही, हा, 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 हा। मैं हूँ डाकू बनरा और सबको बना देता हूँ अनरा। ही, हा, चलो, हा। चलो, चलो अब। चल। चला आवा। चल, चल जल्दी। आओ। आओ जल्दी। क्या निहुर चलता है? देखा सरदार, हमरे लग गया बहुत तेज भूख। अमवा क पेड़वा चढ़ के अमवा हिला देता, खाए लेइत। अरे ससुर, हम सरदार है, तू हा चेला। अच्छा। तोका ना हिलावे, उल्टा फेरी हमसे हिलवावत है। ई कतौ लिखे नाहीं न चेला हिलावे, तो हम हिलाए सकत है। सरदार जौन होत है ना, हाँ। सरदार जौन कहे चेला ओका करत है ना। अच्छा। हाँ। सरदार तू है? हाँ। पैंट चड्ढी गिरी जा, सरदार बना है ना। अरे तो का बेइज्जती करता है यार, चड्ढी गिरी जात बा, डोरी ओकर ढील बा। तो ओकर टाइट के रहा ने? अब हाथ के पकड़े रहब। हाथ पकड़े रहा है। हाँ ठीक है, सब सामने बेइज्जती ना करा करा यार तू। हियाँ के बटबे कि हमहिन दुई जने बाटी। पैंट गिरा जाता है, चड्ढी गिरी जाता है, हम अपने का पकड़े रहब अब। चला, ऐसे कहूँ दुआरे पहुँचे के बाद ना गिरे लागे, ना तो होइ जाए बहुत बेइज्जती। अरे ससुर, हमार खौफ ना पूरे गाँव में बा। अरे, अरे, अरे। हाँ। जब ऐसे गिराए के चलबा ना, तो ओका चार मिले मिल के जू मार मारी, ऊ मार मारी, हथो गोड़ो तोड़ डारी, हम भाग लेब हुआं से। ससुर, हमसे सिर्फ तुहे ना डराता बस, अब पूरा गाँव ना हमसे खौफ खात है। हम का करी डराई? अरे तू चेला हमार, तोका सिखाओ दिखाओ, डराबा तू, चल। चला। हाँ। अब आज के बाद बोला जिन बच्चा, जो देखा बंदूक ना, हाँ। बंदूक में कहिए तेल लगाए, सोहतान बंदूक। हाँ। अब जवन गोली मारब ना, हाँ। छितराए जाबा। हम तेल ओल कुछ नाहीं लगाए, देखत है। हाँ, चल। ऊपर मारब, लेकिन तोहरे लागे खोपड़ी में। ससुर, तू तो बंदूक ले आ, चल। हाँ। आओ। यही नाते तो नाहीं बनवावत है तू। चल, चल, आओ जल्दी। करे, कौनो देखात नाहीं है, बुलाओ। अरे का बुलाए, तू यहीं खड़ा रहा, थोड़ा हम आराम कर ले, जनता है, थक गई हम। अरे ससुर सरदार, हमें थकत हुआ है। उठ साले, उठ, उठ। अरे कौआ, कोई है? बाहर निकलो, आ बाहर। का हुआ है भैया? ही, हा, हा, हा। मैं हूँ डाकू बनरा, मार के बना देता हूँ अनहरा। अरे, तो घरे घरे आइ बंदूक ताने हग्या तू सभे। अरे, बतावा त, यहाँ सुकून के नींद सोवत हूँ, अंदर एसी, पंखा, कूलर लगाए के। हमरे एसी नाहीं बाटे। पंखा बा? पंखा बा, उहो निपुरा बाटे। तो बात सुना, हुआँ जंगले में गर्मी में साला हम सब डाकू लोग मरत हई, और तू सब यहाँ आराम से हवा लेके सोवत हऊ। तो डाकू लोग का करे, जवन आज जंगले में हन, अपने घरे दुआरे रहइ। तो डाकू जवन है ना, जंगल घर होत, ठीक बा? हाँ, तो वही तोहर से घर है, तो वहीं रह ना। हाथ हमसे मरी गर्मी में। तो का करी? जा अपन पंखा लावा, ठीक बा? अब यहाँ लगावा, और अब हम हवा लेब, आराम करब, यहीं सोउब। पंखा हमार बिगड़ा बाटे। झूठ बोलबू? मारी। सरदार, ए। हाँ। कूलरवा यार चालू हुए, देखा। Cooler, cooler. Cooler हमरे नाइन भाई। मारी गोली। अच्छा, नाहीं, मारी। पंखा लेके आवत है, तू सब खुदे देख ला, हमार लेके आओ। पंखा बिगड़ा बा। लेके आओ तुरंत। मार देब, छितराए जाबू, ठीक बा? का रे, सही हड़कावत है कि नहीं? सही हड़कावत है। देखा सर, डेराई कि ना डेरान? डेरान तब। तू तो कहा ना डेराई। लेकिन मेहरारू बड़ी तगड़ी भाईकेड़ दिखात बा। तो ससुर का करबा, बियाह करबा? आहे। सरदार, तो, हाँ। ला देखा, पंखा हमार बिगड़ा बाटे, देखा टूट टट गवा बाटे कुल। अरे तो का तोरे बाबू के तरह ही छुआ चले पंखवा? एका जा लाइटिंग में लगावा। हाँ, चल। जाथे लगावत ही। लगाओ। लगावा ना, जौन सौदा बनाया, वो मार देब ना, छितराई जाबू, ठीक बा? बाजा बना ले, मेंटेन कर घूमी। और सोवत आज के गर्मी में। इनका से हमका से ना है, इसको टेंशन बा। का रे? हाँ? का सरदार? का लखत है? पंखवा ये हिलत बा अपने। लगाओ। लगाए का है सरदार? ई जर गयो, अब गर्मी बहुत बना, गर्मी से जर गयो। रुका, सरदार। रुका, रुका, हटा सरदार, सूंघी तो। का? हाँ, देख ला। सही में सरदार जर गई भाई। ई जानता हूँ ना, हाँ। कौनो चीज जरत है, बरत है ना, ई सूंघ के बताई देत है। ई जर गयो बाटे। फिर जरा बा? हाँ, जर गयो सरदार। एक बार फिर सूंघ। कैसे आवत है? अरे, करिए, करिए गंधात बे यार। चल ठीक है, एक काम करे, हाँ। पंखा हटावा हमरे यहाँ से, पंखा हटावा। अब तू जानता हूँ, बस करा भाई, माछी ओलियाई जाए। ते चिल्लात, हाँ, हाँ। अगर बड़ी बड़ी बोलबू बचवा ना, तो बंदूक देखत हूँ, बंदूक जानो 2 साल से कतौ चलाए ना आए, एक तेल लगाई रखे बाटी। आज तोरे ऊपर इस्तेमाल हो जाए। हमरे हियाँ एसी ना है, पंखा ना है, कूलर ना है, जात जता बा। तो तोरे हियाँ एसी, पंखा, कूलर ना है बने? नहीं। अब बेना बा? हाथ पंखा जेका बोलत हैं। बेना? हाँ, बाटे। लेके आओ बेना। लेके आवा। जा। अब बेदूर काढ़त यहाँ। सरदार। हाँ? तोहार दहशत बा। ससुर का जानता है? ठीक बा। अच्छे अच्छे जब डांट देते हैं, मूत देते हैं। हाँ, हाँ। अब हैं गाँव में चला, तू देखत रहा बस। ठीक बा। हाँ, एक काम कर। हाँ। हम ओलरत ही, और दे ले बंदूक ना। हाँ। बंदूक। सरदार ला। सरदार ले ही। तब ला, ले जा, वहीं बागी में अपन हौका वहीं रहा बने में। निकारी बंदूक? नहीं। हौका। तू हौका। आओ जल्दी। हौका, हम इधर सटाए रहब हम। हौका रोज तही दस जरुक नाती। रोज जान लूँ जंगले में गर्मी लागत रही, आज आनंद आवत बा। काते जानता है, अब जंगलवा में चलबे नहीं करी, परमानेंट ही रह जाए। ए, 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 हम्मे हौके, सरदार अगर बोले न इनका ठोक देब हम, हम्मे हौके। चौप मार कोल रही रहा। करे सरवई क्या करता है? तोहरे गरमत हमरे ना गरमत बा। बोला जिन। ना, ये नलियो में मोहनम डार देब। ए, ए, सुनत है? हाँ। बंदूकी तो हम ले रहे, तू अलग झाँक देता ही। ना, हम जानते ही तू बहकावत हऊ है। हमका, हमका रस्सा है, हमका। हमका तही। हाँ, मुड़वा मार दे तू। अरे सरवा, हटा बंदूकिया। बोला जिन ना, यही मारब हम। हटा सरवा। चुप रहा, चुप रहा। सरदार गरमत बा। एक काम कर जानता हूँ। हाँ। जा बाल्टी से लावा पानी, पानी में कपड़ा भिगोए भिगोए, ओका सुखाए सुखाए, हमरे देह छापा मारा, जौन हमार देह गरम बना, ये ठंडा जाए। नदी के आड़ू ऐसन हम कभौ करे ना यही। तो ना क्यों जा, ले। जल्दी लेके आवा। लेके आ। लेके आओ, जल्दी लेके आओ। ए बेना। का जानी कहाँ से ना चला आई है। जंगले से आई है, ठीक बा? लेके आओ जल्दी। सरदार, इतना तेज जिन बोला। ला, कपड़ा भिगो, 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 गार, गार, ओकर छापा मार। हमरे देह में ना गर्मी लग गई बे। हमरे लूक लग जाए, मर जाए, फिर का होए? ओका गारा। गार जल्दी। सरदार, ऐसे पोछा मार गया था हमरे घरे। भगवान, अब के इतना गर्मी, इतना गर्मी पड़े, इतना पूछा मत। तोरे घरे में पोछा मार जात है? और का? तो पोछा मार जात का है, कल ये नया कपड़ा लाऊ। मतलब ई ना, हम कहते जैसे तू कहत है ना, ऐसे हमरे घरे में पोछा मार जात है, ऐसे ना मार जात। और गारो का? बढ़िया से गारो का अच्छे से। गार। कुल गराइन देबत कैसे तोहरे ठंडा लागे? अरे ससुर, जनता ना है, कपड़ा जो रहे ना, हाँ। जब भीज पे कपड़ा है, हाँ। तो ओकर छपिए ठंडा ना लागे। अच्छा। छाप, छाप, छाप बढ़िया। हाँ, एक नंबर प्रभु, आनंददायक, एक नंबर, बहुत बढ़िया। का जनी कहाँ चोर डाकू अहन है, केकर घर लूटेन है, आ ये नहीं जवन आए पोछा मरवावई हो, देही पे अपने उहो। बोला जिन, बोला जिन। अगर ज्यादा बोलबू ना तो मैं तोका हम साफ कइ देब, ठीक बा? नहीं, ना बोलब। तो बेदुर ना काढ़ा बिलार से बोले हो। बे, रच के आँखी में टोक देबा, कैसे देखी? ठीक बा। काते एक काम करी, जानता काऊ? हाँ। एका उठा जाले जंगलवा में, हाँ। अब ऐसे रोज सेवा पानी करा जात। नाहीं सरदार। हाँ। हमार मनसेधु रोए ना। मनसेधु ससुर रोइया, रोइया। इतना गर्मी में अपन से हुआँ कैसे गुजारा कइ लेई थे, लेकिन ये ना रह पाई। इतना जंगले में गर्मी, तोका का पता, सही मजा मारत है। तो तू घरे दुआरे रहा, का घर दुआर छोड़ के, माई बाप छोड़ के डकुआई सीख लिए जमाना हमार से माई बाप केहू ना, हमार से ना मेहरारू, ना माई बाप, ना भाई बहन केहू ना है। हमार से जंगल, घर दुआर, माई बाप कोई कुल है। ला हो जो पहुँच गए। हमरे से आगे सब बाटे, लेकिन पीछे केहू ना आइबे। चल रे अब। चला। अब जात है यहाँ। हाँ, ठीक बा, जा। हाँ, अब ये तोहार बेना देब ना। हे, अपन चश्मा ले जा। हाँ, ठीक बा, ले जाता है। ए सरदार, हे। हाँ। एका पकड़ा राऊ। दे। पकड़ा। अब जाते, अगर ज्यादा बोलबू ना, तो एक गोली मारब, अब जाबू छितराई। नहीं बोलब। अब बात सुन, हाँ। अब जब मन कहे तब, अब अगर जौन दिन ज्यादा गर्मी पड़े ना, तोरे घरे आऊ, अब के अपन पंखा उंखा बनवा लेहू। पैसो दे दे, बनवा लेबै। कूलरवा, कूलरवा उहो बनवा लेहू। पैसो दे, खरीद लेब नया कूलर। अरे अब ए, बड़ी बड़ी जिन बोला ना, तो मैं एक गोली खर्चा करब, ठीक बा? ना, अब हमरे लगे पैसा, जा। कहाँ से बनवाई? दे, दे, अंदर जा। बेनवा मार दे दे। बेना के लहर, अब गर्मी लागत बा। अरे। जा निकल। जा। चला। आओ। अरे। हाँ सरदार। काते मोटर चलत नहाए ले हो जात। साहेब कहता, दू दू तीन तीन साल नहाता है, ये नहीं नहाए ले, बत का हो जाए, नहाए ले। अरे ससुर, गलत 3-3 साल नहीं नहाई। कब नहा, एका बतावा? पिछली बार खिचड़ी के दिन नहा रहे। हम देखे ना रहे तोका नहात। तो ससुर तोका देखाए के नहाब हम? और का? चुप, जना ससुर हमार मेहरारू है, तोका देखाई नहाब। हगात मूतत उठत बैठत हमेशा साथे लिया है, नहात के साथ लिया रहबत का हो जाए? अरे बोल जिन, ठीक बा। ठीक बा। जानते हैं, जौने हियाँ बढ़िया से ना, हाँ। एसी कूलर लगा होए ने, हाँ। ओकरे हियाँ बढ़िया से हवा लिया जाए, वहीं सोवा जाए, आराम किया जाए। एक मोटर के चक्कर में छोड़ा। साहेब कहा था, चला। ठीक बा? चला, देखत है। हाँ, चल, बढ़िया कौनो देख, जौन भाभी उभी होए ने, हाँ। बढ़िया सदगर मेहरारू उहरारू होए ने, हाँ। वहीं अड्डा जमावा जाए। हाँ, हाँ। हाँ, और जंगल फंगल छोड़ा, आवा। चला। आ जल्दी। जल्दी चला। ये बताओ, खड़ा हो, खड़ा हो साले, खड़ा हो। ये बताओ, तोरे गाँव में एसी, कूलर, पंखा के रही है बा? हमरा इहाँ कुछ ना भाई, ये देखता है, गर्मी पड़त इहाँ हमें ही बैठे है, वहाँ लेके खातिर। तोरे घर ना बे? हमारे घर कुछ ना बैठे। तोरे गाँव में? पता न गाँव बाक ने, हम गाँव पर जाइत फाइत ना, जा देखा गाँव बाक ने आई। अरे ससुर, तोका पता ना गाँव के बारे में? हम यार गाँव जाइत नाहीं ने बाती। मार दे साले, छितरा जाबा। मारी दे। नहीं यार, मारा जिन यार। चाप देब ना साले, पहुँच जाबा पताल में। चापा जिन यार। बैठ, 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 बैठ। ले पकड़, बेना पकड़, बेना पकड़। हौंक बेना, हौंक हमरे। साले हमरे हौंक। का मारा था? बताई दिया। सरदार जुबान लड़ौबा, वहाँ ठोक दे भैया सही। ना भाई ये। एकरे लगे जानता है? हाँ। बैठे समय बर्बादी पे। हाँ। एक काम करे, चला गाँव में। चला। ये दे। तोरे एसी, कूलर, पंखा कुछ ना बने? कुछ ना यार भैया। गाँव के बारे में नहीं पता ना? गाँव ना जाए थे हम। चल ठीक बा। चला। आजा। आवा। चला, चला। अब ज्यादा बोलबा ना, एक गोली दे दे मैं तो काम। ना या भैया, जा यार। लड़किया है, छोड़ा। फालतू का गोली बेकार करी। वही तो। हाँ, जा, जा, जा। हाँ। हे भगवान, इतना गर्मी पड़त है, वही नदी गाड़न बार बार लाइट काट लेता है, इतना खिसियाई लागत है ना कि मन करता बिजली वाले के जाई पकड़ के झोंटवा उचार उचार मारी खूब। बतावला कैसे रहब गए। ससुर उल्टा बंदूक ना है, सीधा कर मार। ए! का बा? चुप, चुप रह। का? मेरा नाम है डाकू बनरा, मैं मार के सबको बना देता हूँ अनहरा। हाँ, हाँ, तो हाँ, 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 हम काउ करी? तू काउ करबू? हाँ। तू ना तख्ता पर से उठा। उठ। ई तो हमार घर है ना। तोहार घर हो चाहे तोरे बाप को, ठीक बा? कहूँ डरात नहीं है। कौनी जाई? कौनी? हमरे मुड़वा पर के। बैठे भैया। देखा ता उहे? उधर। अच्छा, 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 हट। हट। बढ़िया से। पंखवा एका के चलाए? चला पंखा। देखा, हाँ। हमरे हियाँ लाइट नाही बाटे, आज एक महीना से ट्रांसफार्मर दग गवा बा। त लाइट नाई बा त पंखा जौन है ना, इन्वर्टर से चलावा। इन्वर्टर हमरे घरे में नामो निशान नाई बा। तोरे इन्वर्टर नाई बा? नाई बा। तो कत्ता से चलावा, चाहे जैसे चलावा, पंखा चलावा बस। कत्ता से कहाँ चलाई? हम तो खुदे देखा था, पिछला एक महीना से गर्मी से मरी जात ही। तो जा जनरेटर लेके आवा। जनरेटर हम कहाँ से लेके आई? आ ज्यादा बोलबू ना, बंदूक देखत हऊ, ऐसे लगाए के मारो ना, छितरा जाबू। देखा, हमें बंदूक से बहुत डर बात सुन हमार, पहले बात सुन। हे सरदार। हाँ। मेहरारू बड़ी चौचौआ, थोड़ा हिसाब से हैंडल करा। ठीक है, बात सुन पहले। देख, हम सब हुआँ जंगल में रही था, जंगल के डाकू हई, तो हुआँ गर्मी लागत है, यही खातिर गाँव में आई है। बताई, जंगल में एक व्यवस्था तो होई हम। हाँ। देखा, लई ले जौन है फरुहा, मजे एक बड़ा गड्ढा खनी ला, और वही मोला जे दुनो जने, और एक जने बोला के वही तपवाई ले माटी, एकदम शरीरिया ठंडी कूल रहे। तेरे खेल तोका तोप देई? हमें ना। नहीं, तोका तोप देई। तोरे गर्मी नहीं लागत बा? लागत बा, लेकिन चला तोप देई। भगवान के तो हवा। ज्यादा दिमाग जिन लगाओ, ठीक है? ए, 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 एसीए चालू कीन हो, रूमो ठंडा हो, ओहिम ले चल बैठा दे हम ऐसे ने। ए भैया, हमरे घर में खाए के ना जुआ, त तू एसी के बात करत हा, पागल हा। देख, बकवास जिन करे, काम कर जानते ही। हाँ। जब बढ़िया से पंखा, कूलर, एसी, फ्रिज यहाँ लगाओ और फर्स्ट क्लास खाना लाओ, एक पूरा गद्दा बिछाओ, बढ़िया से हमार गोड़ दबाओ और ले पंखी हौंक, पकड़, ले। ए, चुप। हम अपने मनसेधू के इतना सेवा कबहू करे ना है, तू के है? ए लखा, ए, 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 कायदे में रहबू त फायदे में रहबू, ठीक बा? अगर हम गोली मारब बचवा ना, तो तोहार अनसेधू मनसेधू क्यों न कामे आई हैं, ठीक बा? देखा सरदार, जहाँ खोबा ना, हुआँ खोबा। एक काम भैया कर। कहा तही ना। पहले बात सुन, सुन। हाँ, बोला। जा लेके आओ, सारी व्यवस्था कर, जा। पंखा यहाँ रखा हुआ तो हम कहा थे लेके व्यवस्था करा पूरा, लेके आओ जा जल्दी। एक मिनट। हाँ। आवत ही भाई, तोहरे पर ना कुल व्यवस्था कर देता ही, हाँ, एकदम आराम से। ए, ए, ए। हाँ। 4 लीटर स्प्राइट, हाँ। और आधा किलो नमकीन। हाँ। 4 लीटर स्प्राइट, आधा किलो नमकीन और साथे में ना गीली बर्फी। सरदार, हाँ। बस 10 मिनट दा, ओकरे बाद में कुल व्यवस्था टाइट करवाई दे। लेके आओ तुरंत। जा। टाइट। जा जल्दी आवा। लेके आओ। जानता है? हाँ। गई स्प्राइट लाए, बर्फी उर्फी लाए, नमकीन नमकीन ने। हाँ। अब बढ़िया से खावा जाए। हाँ। हम चलते बोल रहे थे, हमार गोड़ दबाओ। अरे, ठीक बा, ठीक बा। अब व्यवस्था बढ़िया करे जानता है? हाँ। कुल खाए पिए के मिले। ठीक बा। धरा। हाँ, आओ, उठा। लेके आई गयो। आओ। आई गयो लेके। उठा पहले। ए। पकड़ा, पकड़ा, तू पकड़ा। का यार, हम ना। वहाँ खींचा बे, की का? का समझा था? तू का हो? ए सरदार, ए, बचाओ यार। अब भाई कि ये खून के इतना मोने जब फाड़ के समझे। बताओ, व्यवस्था तोहे बारे करे सरदार। ए सरवा रास्ता में मिले रहा, काहे हमारे घरे पंखा उंखा ना आए बे? चला ले पंखा हवा, ए, अब हुरा देख तो का। अब बोला। भाई, ये ज्यादा गलती होई है। बोला, कौन कौन व्यवस्था देई? स्प्राइट, स्प्राइट मंगाई दे। अब तू 4 लीटर स्प्राइट लेबा, भाई, हुरा बेकरा मोना जा फाड़ के समझा। ए, दे दे, बिट्टी जाए दे, गर्मी पीबे चाटे? नहीं, न पिए। नहीं, ला, ला, पी ले। भैया, न पिए। एक बंदूक घर अंदर। घर में। बंदूक अब बोला। बंदूक बड़ी महंगी, महंगी है दवाई। महंगी बना। कर्जा लेके लिए रहनो का सरदार। जा, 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 ऐसन गलती कौन हो? दूसरे, अरे, आ, या के, ओ, या के, या के, दूसरे यहाँ पर मेरा हाँ, हमका हड़कावत के, तोय मिलके। चुप। ए, चुप, मुंह बंद कर। एक बात याद रखा। अरे गोड़े गिरी, हमका जाए दे, हमार बंदूक दे गोड़े ना गिरवा। अरे चश्मा लगाई तुम्हें क्या लागत है? भैया चुप। हमार मनसेधू ना, हमें हियाँ अकेले छोड़े बा, परदेस कमाता में शेरनी बनाई गा है। कहे बा कि कौनो कुकुर आवे ना, तो ओकर दू मोजर है उठवाई भगवावा। हमसे कुकुर है। तू सब कुकुर से बेहद दहा। हमसे डाकू है, डाकू। डाकू ना, कुकुर हा। ये हम है बड़का डाकू, अब है निकाल के मार दे चाकू। मैं अब अपनो रे। अभी भी इनका पीट। पूरा निकल, निकल। हाँ। भाग, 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 जल्दी भाग। अरे भाई, आया। भैया, कुछ देर पंखवा चलाए तो हवा ले ले। निकल बा कि नहीं? का निकल? वाले बा, भाग, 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 भैया, जल्दी। भैया। हाँ। सुन, बांका लियो, बांका, बांका। भैया। का? मन गिरा क्या, क्या? नहीं, बांका। ए, ए, बंदूक हमार से दे देना, चला जाओ। एक मिनट रुको, बांका लेके आवत है, रुको। जा दीदी, तू लेके आओ, जा। हे सरदार, हे, हाँ। रुमन भी कहता है, हो बंदूकिया रखे, लेके भाग चले। ले, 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 ले। अरे, बंदूकिया ले, बस छोड़। काम किया भी कहीं बाहर। हट। भैया, सरदार, अरे, भाग, भाग, जल्दी आवा, दीदी। पाई। कुकुर। ओरी गए नहीं, ओरी गए नहीं। आवे तो दोबारा आवे, देखे बांका और छुरी के नाम ही लेत ना, भाग लेत गए। आवत जा, देखी थी, हमारी दीदी से लड़त जाबा, आवा। अब अंदर चला, आवा। चला। नदी गाड़ू।